भैया, ये खड़खड़िया नहीं है और क्या है यार? मने ऑटो है कि खड़खड़िया बतावत? अरे, इसका शीशा उशा भी नहीं है यार। यार, ले ब्याजे पे ना, ऑटो निकाले ना, ये खड़खड़िया बतावत। यार, इसको कौन सा पैसा दें? बड़े गड्डी डाले आए हो। जी कच्चा ना है, हाँ। जीव कच्चा है का? अरे, का हो? हाँ। मिस्टेक हो जाता है इतना, इतना। अरे, हमें ना चीन्हो? हैं? अरे, सथवा गन्नू लुक्का छिपी खेला जात रहा। लुक्का छिपी? हाँ। नहीं पहचाने हैं यार आपको हम। अरे, लच्ची डलावा खेला जात रहा, हमें मार भाग गयो रहा। यार, जब से उतरा हूँ यार, समझ में नहीं आ रहा है। चलते देहात के लोग कैसे रहते होंगे यहाँ पर, कुछ समझ में नहीं आता है। बहुत दूर से पैदल चले आए भाई, लेकिन कुछ दिखाई नहीं दिया हमको। क्या बताएं, अब सोचे थे कि थोड़ा आगे जाएंगे तब मिल जाएगा, अभी नहीं मिला यार। चल रहे हैं, देख रहे हैं, नहीं मिलेगा तो भाई पैदल ही जाएंगे। सवारी नाहीं मिलत थी यार, जब तो रोडे पर सारे सवारी कहूँ भइये ना। हाँ, तो बोहनी बेकार होइ गए सारे, कहन रोडे पर सवारिये एक्को नाहीं। कहाँ चली, कुछ समझे में नाहीं आवत है। जौन भी आवत है सवारी, तौन सारे सब भरा है, सब भरा है। सवारी खाली कोई है ये ना। ये है एक ठो परदेसिया जानो खड़ा, मिल गए सवारी, मिल गए, मिल गए, मिल गए। ओ खड़खड़िया वाले भैया, ओए। खड़खड़िया वाले भैया। यार, इसका सब उजरा पुजरा लग रहा है इस पे यार, इसका लगेगा ना। मतलब हमारी तो बेइज्जती होगा। खड़खड़िया वाले भैया के था। हैं? क्या ये खड़खड़िया नहीं है और क्या है यार? मने ऑटो है कि खड़खड़िया बतावत? अरे, इसका शीशा उशा भी नहीं है यार। हाँ, ले ब्याजे पे ना, ऑटो निकाले ना, ये खड़खड़िया बतावत है। हैं? चले यार, कहाँ है? इसमें कुछ है ही नहीं, इस पे बैठूंगा तो हमारा बेइज्जती होगा यार। अरे, बेइज्जती काहे होई? तुका चले कहाँ है? हम शहरी बाबू यार, इसमें बैठ जाएंगे तो अच्छा नहीं लगेगा, कोई देखेगा तो बोलेगा ये चूतिया लगता था। अरे, इसमें ना शीशा है यार। चले कहाँ है बड़के भैया, आपका चले कहाँ है? हमें जाना था भैया रुदापुर। रुदापुर जाना था? जी, हमें रुदापुर जाना था। तो रुदापुर यहाँ से 10 किलोमीटर है। 10 किलोमीटर? तो? यार, हम तो बहुत चल रहे थे यार, कुछ दिखाई नहीं दिया। तो हम सोचे, अच्छा चलो ठीक है, कुछ नहीं मिल रहा है, इसी पर बैठ लेते हैं, नहीं कहीं और पैदल चलना पड़ेगा। हाँ, बैठो। तो भैया, बैठो। पैसा कितना लोगे आप? अब रुदापुर 10 किलोमीटर है, भाड़ा तुहीं बताइ दियो कितना होत है। यार, हमारे हिसाब से तो हम क्या बता दें, आप वो चलाते हो गाड़ी, हमें क्या पता यार। 300 रुपया दे दियो। 300 रुपया? हाँ। यार, हम अपनी उम्र में नहीं कमाए होंगे 300। क्या पैसा कमा कर आए हैं, कमाते थे हम। सब ठीक है, लेकर चलिए हमें आप। रुक जा, रुक जा, साइड में करे। अच्छा, बैठो, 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 बैठो। चलो। चलो यार, जल्दी से चलो, बताएं। अरे, चलित है, चलित है, बैठो आराम से, चलो, बैठो। चलो। चलित है। समय हमारा बहुत महंगा है यार। चलित है, चलित है। और सुनाओ। हाँ, बोलो, बोलो। हम ना कहा, हचका हुचकी लागत है, रोड खड़बड़ है। अरे, कोई बात नहीं भैया। खत्ती कुछ ना कहे। नहीं, नहीं, कोई बात नहीं, कोई नहीं, आप चलिए तो। ठीक है, तो पकड़ के बैठो। चलो भाई, चलो जल्दी चलो यार, देर हो रहा है हमें। ठीक है, चलित है, चलित। चलो, चलो यार, जल्दी चलो, चलो, चलो। चलो। ये भाई साहब आ रहे हैं यार, कितना अच्छा गांव लग रहा है यार। गाँव, मने बात नहीं, गाँव इतना बढ़िया गाँव है। नहीं, नहीं, गाँव तो बहुत अच्छा लग रहा है, हरी भरी। मने रुदापुर, रुदापुर है, तो का समझे? हरी हरियाली सब लग रहा है यार। हाँ? बहुत अच्छा लग रहा है। हाँ, चलिए सर, परेशान ना हो। अरे पहुँचे वाले हो, पहुँचे वाले हो, परेशान ना हो। लग रहा है पहुँचे वाले हो, पहुँचे वाले हो। ये देखिए, हल्का फुल्का बादल है यार। पहुँचे वाले हो, परेशान। ये देखिए, हरी हरियाली चीजें, आहा, कितना अच्छा गांव लग रहा है यार हमें। यार, बहुत अच्छा लग रहा है यार, लेकिन यही ऑटो, अरे बाप रे बाप, ये यहाँ पर इतना बड़ा नलिया होता है? अरे नलिया हो, नहर हो, तुका नलिया नजर आवे। अच्छा, नहर होता है। अरे भाई, रुक क्यों गए भैया, कहाँ रुक गए? अब रुक गए ना, ऐसे कि रुदापुर जौन बा देखात है, बा देखो, बा ऐसे देखात है, सुन लियो। हाँ भैया, यही नहर पकड़ के चला जाओ, ठीक है? नहर पकड़ के चले जाए? हाँ। नहर पकड़ के पता नहीं कहाँ नहर गया होगा यार। अजय, मने हम अगाज बताए दी थे। हाँ, थोड़ा सा और आगे। हम अगाज बताए दी थे। नहीं भैया, सुनिए। अरे, हाँ। हमारा लोग का बात हुआ था गाँव में छोड़ने के लिए। हाँ। हाँ, कहाँ छोड़ रहे हैं आप हमें? बताइए। हम कहीं भटक जाएंगे तो हम कहीं दूसरे गाँव में चले जाएंगे जी। यहाँ से ऑटो आगे नहीं जात है। आगे नहीं जाता है ऑटो? हाँ। यार, खड़खड़िया चली जानी चाहिए था यार वहाँ पर। ओहो, 100 मीटर दूर है, 100 मीटर दूर है, इसे चला जाओ। 100 मीटर? हाँ, 100 मीटर दूर है, यही नहर पकड़ ले। हैं? कहीं बा जौन मनई देखात है, देखो बा, बा मनई देखात है। हाँ, हाँ, मनई तो दिख रहे हैं। ठीक है? हाँ। समझा बात का? यार, यार, हम कहाँ चले जाएंगे? सब चारों तरफ गन्ना ही गन्ना दिखाई दे रहा है। वाह, ओ, कहते बा मैं नहीं देखाते, सोझे चला जा। सोझे? हाँ, बस वहीं सोझे से। कहाँ चले जाएंगे भैया? वहीं से मुड़ लिहो। हम कहीं खो जाएंगे तब? अरे, खोई काहे जाबो? अच्छा, ठीक भैया, बैग भूल गए थे, अभी बैग भूल जाते, इसमें बहुत सारा खजाना धरा हुआ है। भूल गए भैया। सार, भूल गए राज, भूल जाते तो बहुत ठीक रहा। बहुत तड़बी छांटे हो। पैसा बोलिए, पैसा बोलिए, आप पैसा बोलिए। पैसा लाओ, 350 दो। 350? हाँ, 350। यार, गांव तक छोड़े भी नहीं, 350 मांग रहे हो यार, कैसे बात कर रहे हो यार तुम? 350 रुपया भाड़ा लागत है रुदापुर के। 350 रुपया? हाँ। 300 बोले ना, लेकिन 50 रुपया जौन इतना हचका है, एकरे लाने तू का देख पड़ा। अच्छा। हाँ। यार, इसको कौन सा पैसा दें? बड़े गड्डी धरे आए हो, तो बड़े गड्डी धरे आए। वहाँ का करत रहे हो तू? हम? हाँ। अरे यार, हम मैनेजर हैं, मैनेजर हैं। मैनेजर हो? जी, मैनेजर हैं हम। बड़े पैसा धरे आए हो। ये लो। कितना बोले थे आप? 350 रुपया। ये 350 लीजिए। हाँ। ये लीजिए। और एक मिनट रुक जाइए, अभी थोड़ा सा और रुक जाइए। ये लीजिए, 20 रुपया चाय पानी पी लीजिएगा। अच्छा, मने, एकर मतलब तो जीवदार है। हाँ, देखिए, हम भी तुम्हारे तरह ऐसे थे। हाँ। गांव में रहते थे ना। हाँ, हम भी इसी तरह थे। हाँ। भगवान हमारा सुन लिए, हम गए, मतलब, बाहर रहने में, मुंबई में रहते हैं ना। अच्छा, अच्छा। वहाँ पर सेठ हैं हम मुंबई में। अच्छा। जी, 24 महला का हमारा वो फ्लैट बना हुआ है ऊपर। 24 महला? जी, हम आपकी तरह ऐसे वहाँ पर भी थे। हाँ। हाँ जी, तब ठीक है भैया, अब चल रहे हैं हम। ठीक, तब एक काम करो। हाँ। तब 50 और दे दे। तुम्हारा दिमाग खराब है यार, किसी को खड़ा होने के लिए दे दो तो हम लेटने के लिए मांगते हैं। मने कमात हो, तोरा कमाई में बरकत है। अब और का लेबा, तना तहार। यार, तुम ऑटो वाले लग रहे हो, इसीलिए आपको दे दे रहे हैं। का? 50 नहीं, 20 ले लीजिए। नहीं, 50 दे दो, 50, 50 दे दो। आशीर्वाद दीजिए भैया। हाँ, जाओ, तहार और आगे जाबो, जा। हाँ, बस जा। सब ठीक है। है, तो हम चली। आप ही लोगों का आशीर्वाद चाहिए भैया। ठीक, तब ठीक है, चल रहे हैं। ठीक। कहाँ पर जाना है? ऐसे, ऐसे? ऐसे सीधा चला जाओ। यार, खड़खड़िया वाला यहीं पर छोड़कर चला गया। अब कैसे जाएंगे, हमें रास्ता भी नहीं पता, कहाँ चले जाएंगे। ये साला नाली के पास छोड़कर चला गया। ले यार, कुछ गरीब दिख रहा था, इसीलिए हम सोचे, मांगने लगा तो हम सोचे थोड़ा पैसा दे दें, मांग लिया तब। ओ भैया, ओ, हमें रुदापुर जाना है जी, रुदापुर का रास्ता हमें बता दीजिए। आय? गबदुआ? अरे? अरे, हम तो मैनेजर हैं जी, मैनेजर है, हमारा नाम अमित है। मैनेजर हो? हमार दादा छोट भाई होई के, और तू हमहीं के नाई चीन्ह पाइस रे? हाँ? अरे यार, ये कौन है जी? हाँ? उठ, उठ, उठ। हमें ना चीन्ही बे? हम ना चिन्हे नहीं आपको। ना दुआ ना पैलगी, तू हमें ना चीन्ही? कौन है जी आप, कौन है? तोर बड़के भैया ना होई के भाई? अरे भैया, आप हैं? हाँ। भैया। अच्छा, चलो, चलो, भैया जी, भैया जी, उठाओ, उठाओ। अरे, उठाओ। दिक्कत हो गया ना, दिक्कत हो गया। मैं बलंदर हो गया साला, समझ में नहीं आया। अच्छा, ये बताओ। हाँ। तू घरे का करे आइस? घरे का करे आए हैं? हाँ। देखिए भैया, हमारा क्या बताएं, आप ये सब मत पूछो। हाँ। हम वहाँ पर रहते रहते हमारा जी कचा हो गया था। जी कचा ना है, हाँ। जीव कचाई का। अरे, कहो। हाँ। मिस्टेक हो जाता है, इतना इतना बात मिस्टेक हो जाता है। हाँ। देसी मुर्गी बिलायती बॉल कहाँ से निकले लागे? हैं? देसी मुर्गी बिलायती बॉल कहाँ से निकले लागे? अरे हम यार, तुम लोग देहात के ही देहात रही रहोगे भैया, अब क्या बताएं। शहर में चलो ना तो आपको दिखाते हैं शहर के लोग कैसे रहते हैं। देखे, एकदम जेंटलमैन रहते हैं इसी तरह। अरे ना, हाँ। गोबर बहावे। गोबर बहावे? हाँ, गोबर बहावे आए ना। ये गोबर क्या होता है भैया? अरे, जौने गयवा भैंसे के दूधवा पियो, वो है, भूल गयो। गाय का लेटरिन? छी, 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 गाय का लेटरिन बहाते हैं आप। गाय के लेटरिन नहीं कहा जाता। बहुत गंदे हैं आप। गोबर, गोबर। गोबर। हाँ। अरे, वो भी लेटरिन तो है ना। अच्छा, चलो, चलो, चलो। अच्छा, हाँ, चलो, चलिए। घरा चलो, अम्मा तोहार इंतजार कर। अच्छा, हाँ, फोन की थे। अच्छा, ये बताओ रे। हाँ। अम्मा के लगा तू फोन कइ दी रहा? हाँ, किए थे, मम्मी के पास फोन किए थे। हाँ, तब अम्मा हमसे कहत रही कि आज गबद्दुआ आवत हैं। ये यहाँ पर केक कौन बहाता है भाई? नहीं, ये चॉकलेट लग रहा है। अरे चूतियू नहीं कही केक ना हुए। हैं? जवन अब्बे कहत रहे कि गाय का लैटरिन, हाँ। वह हुए। अच्छा, ये लेटरिन है? वही कई कंडा पाथा जात है। उठ, ई कंडा हुए गाय के। अच्छा, अच्छा। हाँ, गयवे जौन गोबरा दिया थी, ओके कंडा पाथा जात है हियाँ। अच्छा, कंडा पाथा जाता है। पहली बार तो शहर से आवा है। एका कुछ पता ही नहीं। इसको चूतिया। कंडा बोलते हैं, कंडा। हाँ, इसको कंडा बोलते हैं। नहीं यार, क्या बताएं। और सुन, हमरे सबके घर नाहीं बोली पावत है। हाँ? किस तरह नहीं बोले? हम जौन कही थे गोबरा। गोबारा। हाँ, गोबर, गोबर। गोबारा। हाँ, हाँ, गोबर। गोबारा। हाँ, गोबर। आय, भूल गए थे। हाँ। गोबारा। तो चलो, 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 अगवा चलबो। आय? चलो घर अब। चलो। अच्छा, ई बताओ रे। हाँ, बोलिए, बोलिए। सहरिया में तू अतना दिन से रहे हो। हाँ। मने पहली बार गाँव में आयो है। हाँ, पहली बार तो आए हैं गाँव में, छोट थे तब चले गए थे। कपड़ा उपड़ा लेके आए हुए हमें खातिर? कपड़ा, ई सब इसी में है भैया, इसी में है सब कपड़ा। अच्छा, है मने? है कपड़ा। हमहू खातिर? हाँ, सब इसी में है। हाँ। तू मरत हो अपने लड़का खातिर लाए हुई। नहीं, नहीं भैया। हाँ। लड़के के लिए नहीं लेकर आए, अपने बच्चों के लिए। आपका भी लेकर, मम्मी का भी लेकर आए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। अब पैसा वैसा कति कमायो? पैसा दिखाएं, बैग हाँ, दिखाएं। पैसा दिखाओ। रुक जाइए। हाँ। यहीं पर दिखा दिए पैसा। हाँ। ये देखिए पैसा। जानो, ये बहुत पैसा 200 का नोट है ये सब। और का है रे? अटैचिया पूरा खोल के दिखाओ। ये देखिए, 500 का नोट। अच्छा, तो हमें लाओ कुछ दे दे। ये अब बैग में देखिए, बैग में। अरे बाप, इतना पैसा। अरे छोड़ो, छोड़ो, छोड़ो इसको। छोड़ दे बस। ये देखिए, और दिखाते हैं। हाँ, दिखाओ। ये देखो, इतना जेब में रखे थे, उसको ऑटो वाला का बहुत भिखमंगा। अब ई का लगावत है रे? ये क्रीम है, क्रीम। अच्छा। हाँ, बोरो प्लस जिसे कहते हैं। भाई, तू अतना गोरहर होइ गइसी। और क्या? और क्या? हम सबका देखो, करिया करिया भुजराई तहन गोबर नहीं, बहाई नहीं, अब की आपको लेकर जाएंगे वहाँ पर मुंबई में ना। अच्छा। आपको एक साड़ी दे देंगे, आप भी देखना। अच्छा। हम बाबू हैं, आपको भी बना देंगे। तब हमहू ले चलबो? हाँ, चलिए, चलिए, आपको अब की बनवा देंगे। लेकिन तोहरन का हमहू ना बिलायती बोले लागी रे। नहीं, नहीं, बिलायती अब नहीं बोलोगे। हाँ। हाँ, हाँ, नहीं बोलोगे। तब हम यही में नाहीं बोला चाहित है, जौन में तू आप जिस तरह बोलिएगा, उसी तरह अच्छा रहेगा वहाँ पर। गाँव में रह के तू आए हो, पर पैलगी नाहीं करते हो। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं। नहीं, हम आपको पहचान नहीं पाए भैया ना, इसलिए थोड़ा मिस्टेक हो गया। अच्छा, ठीक है, तो सुनो। हाँ। अब भाई कोई जब गउँवा में यहाँ चलबो, हाँ। अम्मा मिलिहैं, हाँ। और वे बड़के बप्पा मिलिहैं, हाँ। और छोटके चाचा मिलिहैं, हाँ। तो गोड़े से पाँव पकड़ लिहो। अच्छा। अगर के गोड़ पकड़ लेंगे। अरे कह दियो, चाचा पाए लागी, हाँ। अम्मा पाए लागी, हाँ। बड़के बप्पा पाए लागी। अच्छा, अच्छा। ऐसे कह दिया। तो चलिए, भूख बहुत तेजी से लगी है हमें, चलिए। भूख? हाँ, घरे पर चलिए जल्दी से। तब आज बहुत पैदल चले भैया। का खाबे तू हियाँ? का खाएंगे? हाँ। अरे खाना खाएंगे, यही पनीर जो होता है, पनीर खाएंगे। और इसको क्या बोलते हैं, पिज्जा हो गया, पिज्जा? ये सब खाते हैं। हियाँ पिज्जा तू हियरत है रे? तब यहाँ पर नहीं मिलेगा पिज्जा? चला, वो अब सब्जी भात बना है, वो है पावत तो खाए लेबो, हाँ। सब्जी भात कैसा होता है? सब्जी भात? ये पनीर का सब्जी? मने नून रोटी तो हियाँ आता ही नहीं है, तो हम पनीर का सब्जी खवाए पाइबे? नून रोटी? हाँ। ये नून की नमक? चलो, अब तू पैसवा कमाए लेके आए है। हाँ। चलो, बाजारे चल के पनीरिया खरीद लावा। पनीर खरीदेंगे, हाँ। ऐसा रहेंगे, क्या दिक्कत? हाँ, चलो, चलो, चलो। चलो तो। कितना दूर घर है भैया, कुछ समझ में नहीं आ रहा। चलो, अब पहुँच गए घरा। पहुँच गए? घर पहुँच गए, ये अपने घरा तो वही आते नहीं। ये वाला ना? हाँ, ये और एक घर और बनवाए थे यार। अरे यार, यही घर आवे गबद्दू भैया, तू ही तो पैसवा देत रहे, नौका नौका अब्बे घर आई थे, दिखाई थे। अच्छा। हाँ, अम्मा, अम्मा देखो कहाँ ही। तब हम कहाँ पर जाएं? अम्मा। हैं? ओ अम्मा। भैया, यही लेटरिन लेकर गए थे बहाने टट्टी इसी का? हाँ, यही लेके, अरे, यही लेके बहावे गया ना। हाँ, तेरी हाँ, इतना बदबू मार रहा है यहाँ पर। अच्छा सुन, हाँ। अम्मा नहीं। हाँ। अब ऐसी बैठ। ठीक है, अब अम्मा के जाई हम बुलाए लाई। ठीक है, ठीक है। ले हम तसलवा धरे जाई थे, देखा क्यों? और सुनो, धरे जाई थे, और अब्बा जब अम्मा आई जइहैं, हाँ। तब तुम्हें अब्बा नौका घरा जौन बनवायन है, तब यहीं पर बैठे। वहाँ चलब देखाई, वहाँ धान वान धरा है, अब जौन पैदा भा है। कुछ कुर्सी उर्सी मिलेगा? मारो बैठो घरे, यहाँ कुर्सी ना अंजादो, ऐसा बैठा रहो। अच्छा, तो ठीक है, जाइए, हम यहीं पर बैठे हैं। हाँ, बैठो, बैठो। जाइए, जाइए, हाँ, जाइए। यार, कहाँ चले गए भैया, अभी आए नहीं, मम्मी को बुलाकर, लगता है यहीं पर बैठना पड़ेगा। बैठे हैं, आएंगे जब तक, आने दो। महल का सिलावट पे लोढ़ा। अरे, ये कौन है? कब आवा? अरे, कौन है भाई, कौन है, कौन है? अरे, हमें ना चीन्हो? हैं? अरे, सथवा गन्नू लुक्का छिपी खेला जात रहा। लुक्का छिपी? हाँ। नहीं पहचाने हैं यार आपको हम। अरे, लच्ची डलावा खेला जात रहा, हमें मार भाग जाओ रहा। कौन हो सकता है? सोचो, सोचो। नरदा है? हाँ, चीन्ह गए। कैसे भाई, कैसे हो आप? बढ़िया, आपन बताओ। बस हमारा भी ठीक है। कब आए हो? कब आए? अभी पहुंचे हैं, तुरंत घर पर पहुंचे हैं। भैया तो है? भैया कहीं गए हैं मम्मी को बुलाने। तो पानी वानी पियो कुछ? हाँ, पानी यार यहीं पर छोड़ के कह रहे हैं, अभी बैठो, बैठो, हम आ रहे हैं। छोड़ के चले गए, अभी बुला कर लाएंगे तो पानी वानी पियेंगे। अरे बैग बड़ा भारी लाए हो। हाँ, बैग लाए हैं, बैग। कमायो उमायो है कि नहीं? हाँ, कमा कर लाए हैं। ये देखिए, पैसा दिखाएं हम आपको। दिखाओ, दिखाओ। ये देखिए, ये देखिए। कितना कमात हो? मान कर चलिए 50,000 रुपया महीना, मैनेजर है ना। 50 महीना लगाई देत हो? हाँ, महीना। जा, हम तो कहीं दिन मा कमवाई दी। तू चलो हमरे साथ, वो कमवाई दे कई दिन मा। 50,000 दिन में? 50,000 ढेर कमवाई दी अब। अच्छा। तू चलो तो सथवा। तो क्या करना पड़ेगा? करे कुछ ना, बस हम जवन कहा वही करियो। अच्छा। कोई गाँव ना सोचो। तब ठीक है, चलिए। चलिए, जब तक भैया भी आएंगे, मम्मी को बुला के और कमा लें और पैसा दिखा दें। लुकवा दो नहीं, चोर बहुत है गाँव। चोर बहुत है? लुकवा दो, लुकवा दो बैग। इसको कहीं रख दें, ये यहीं पर रख दे रहे हैं। हाँ। चश्मा रख देना। रख दो, रख दो। नहीं, हम नहीं, यहाँ रहो, यहाँ रहो। बाबू है ना, बाबू। बाबू हो, हाँ, चलो। चलिए तब। चलो, चलो। देखिए। चलिए, कमाने कहीं। तो यार, जल्दी से पैसा कमाना है। ये यहीं चले खाए। हाँ, हाँ। ये इसी से जाना है? हाँ, इसे जाए खाए। रुक जाओ, तुम जल्दी रुका रहो, रुका रहो। चलो, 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 चलो। अरे, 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 अरे। किस तरह जाए यार? बस, ये है रे दरवाजा, भाई। ले, दरवाजा वही ना है, चल, चल, चल। तो इसी में पैसा कमाया जाता है? कमाया जाता है, हो। हाँ यार। देखो, वो जो झोरा धरा है, हाँ। ओकर दन दे उठाओ, हम ऐसे हन। ठीक है। हाँ, आराम से जाओ। ठीक है, कोई बात नहीं, ये लीजिए। आई जा कब हमारा ही बस आ जा। कहाँ भाग गए हो, कहाँ भाग गए? हैं? भाग गया कहीं पर लग रहा है, क्यों नहीं रुक रहा है? ये तो ये भाग गा हो। गबद्दुआ? हाँ भैया, बोलिए। तू हियाँ का करे आई सारे? पैसा कमा रहे हैं, पैसा। पैसा? हाँ। कवन में पैसा कमा रहे हैं? अभी वो बोल रहा था, एक लोग बोल रहे थे कि ऐसे जाओ, यहाँ पर पैसा कमाना है। पैसा कमाना है? जी। ई कवन में पैसा? ई अपने तो घर हुए ही नौका। अपना घर है ये? हाँ। तो क्या हुआ, पैसा कमाना है ना, पैसा कमाना है। वो गाँव में नरदहवा हुआ तो भाग के गए, चोर है वो। हाँ, हाँ। हाँ, तो वो का करे लेके आवा रहा? बोला था चलो पैसा कमाने, पैसा अभी इसको लेकर जाएंगे, उसको देंगे, हमें पैसा देगा। अब हम ना जीबे, तोहरे यस परदेसौ रहवैया हम्मे ना मिली है। अरे चलिए, चलिए, पैसा कमाना है, चलिए, अपना ही धना चोरावे आए बा चूतिया। चोरावे? अपन नौका घरा हो तो चोरी करावे लावा रहा। चोरी करावे? हाँ, ई तो चोरी करावे लावा रहा। तब क्या करें? तू परदेस रह के यह चूतियापंती पढ़े हुआ? यह तू हुआ पढ़ल लिखल रहे हो? हाँ? धन्य हो तू भैया, तू अपने घरा में डाका डवाई दी हो। या कभी अगू लई तो नहीं गा है? नहीं, नहीं, कोई बैग नहीं लेकर गया है वो। हैं? ये अभी लेकर जाएंगे, उसको देंगे ना इसको। अब का लेके जाबे रे? हैं? हैं? ये अपन ही धना तू चोरवावे का धारे दे पहले। अब तू हियाँ पर दे, ई बताओ, तू का कहिस रहा वो हम वो बोला, चलो पैसा तुम, वो पहले पूछा कि कितना कमाते हो महीना का? हाँ। हमने बोला 50,000 रुपया, मैनेजर है। वो बोला, चलो 10 मिनट में 50,000 कमवा देंगे आपको। अच्छा। तो हम आए थे पैसा कमाने, 50,000 10 मिनट में। जाओ चूती, ऊ तुम्हें चोरी करावे लावा रहा। चोरी कराने? हाँ। ये चोरी क्या होता है? अरे, दोसरे के कोई के धन बिना पूछे जवन उठाए लेत हो, हाँ। वो का चोरी न कहा जात है। अच्छा। हाँ। तो उससे क्या होता है? अब तू जा, जौने रहे परदेस से आए और ये रहे, जा, भाग, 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 भाग। हम जा रहे हैं, हम जा रहे हैं परदेस। भाग, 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 भाग। जा परदेस से भाग जाइस तू। और फिर आई ना घरे मुड़ के तू हमरे। अपने घर मा दादा ही चोरी कराई डारी नरदहवा, और नरदहवा से तो हम मिल लेबै। नरदहवा चोरी करावत है, नीक नीक लड़के आवत है, यहाँ बर्बाद करवाई देत है।